दोस्तों नमस्कार, आज हम आए हैं प्रतापगढ़ जिले में और कौन नहीं जानता इनको, अखिलेश कॉमेडी शो। और आपको बता दें कि बहुत मेहनत से हम लोग जो है आए हैं, भैया जो है मिल गए मौके पे। अब मिल गए तो समझिए बहुत बड़ी बात है हमारे लिए। क्या है कि मिल नहीं पाते अक्सर, जो है ऐसा होता है। और देखिए रमेश भाई भी आ गए। दोनों भाई देखिए, अखिलेश और रमेश, और गजब की जोड़ी है। क्या मस्त कपड़ा पहने, क्या मैचिंग है। और ये जो बैठे हुए भैया हैं, पिताजी के रोल करते हैं आप। जी। बहुत अच्छा लगा मिल करके। और हरियाली भाई गजब है। और हम लोग घर पे हैं और यहाँ पे लाइट की समस्या बहुत तगड़ी है, लाइट नहीं आ रहा है, इसलिए चार नहीं कहीं गए थे, अभी शूट वूट करेंगे और बातचीत करते हैं। भैया आप ही बतावा, आप ही बड़ा है सबसे। हाँ चाचा, मैं बड़ा ही। तो हमें आप जानत है पहले से कि नहीं जानत है? नहीं, देखे रहे वीडियो में, बाकी जानत ना रहे। अच्छा, अच्छा। देखा भैया, जानत ना रहे मगर देखे रहे। अच्छी, बहुत अच्छी बात बाटे। देखा अखिलेश भैया, भैया आप ही बड़ा है ना? हम बड़ा है। लेकिन भाई हम बहुत बड़ा बड़ा है दुनिया में, का हम ही ना बड़ा है। अरे वाह भाई, ये तो मान गए भाई। और आपको भाई देखित कॉमेडियन भाई से, छोटे भाई साहब हैं, इन्हें बहुत परेशान करत था, लेकिन ये परेशान करते हैं। कहीं कहीं लगत है जैसे भाई कम दोस्त ज़्यादा समझ में आवत है, ऐसे फीलिंग हमें लगत है। भैया देखा, देखे मिले भाई जरूर हैं, लेकिन तब दोस्ताना हर कॉमेडी में लोग समझ ना पाते हैं कि एकदम दोस्ती जैसे होत, पक्की दोस्ती ऐसे ही दिखात है उनमें। और ज़्यादातर लोग जाने नहीं पाते हैं। भैया हम फिर से बतावत है यार सबके, भैया अखिलेश हैं जौन बड़ा हैं और छोटे भाई रमेश हैं, ये जौन छोटा हैं, देखे में भले बराबर हैं। और ज़्यादातर शादी भैया केकर भवा, आप भवा? ज़्यादातर ना, हम अकेले भवा हैं। शादी अब अकेले ही भवा भैया के, रमेश भैया के शादी हो चुकी बा। अब अखिलेश के भाई बा। ना, हमार भाई है। हाँ भाई, भुलाइए, सही कहा। अखिलेश भाई शादी होई बा, रमेश शादी पड़े त न्योता देबा भाई सब ने। काहे न दीन जे? आवे वाला आपके खर्चा लागे, बाकी हम तो न्योता देबे करे। न्योता भैया सब मिले, चिंता जिन करे। भैया ही हैं। और ये भाई तो है, ये है। अच्छा भैया, एक चीज और बतावा, जैसे हमें सब बहुत दिक्कत है हकीकत में। आप बताएं, जैसे कि वो आदमी अगर वास्तव में आवे चाहे आप लगे, आराम से कौन रूट से आवे, जौन जल्दी से पहुँच जाए, कुछ लोकेशन आप बताइए। लोकेशन ऐसे है, सबसे पहले आदमी की जानकारी लेके हमका जाए कहाँ बा। अच्छा। हैं? हाँ। मतलब है, जैसे ना आदमी अगर जाए कहाँ, जैसे चौबेपुर जाए के है तो पोस्टो होई, एक दुई चीज पता होई चाहिए तो आदमी ओकरे घरे में खुद पहुँच जाए, जान ले है, ये जान ले। गाँव और पोस्ट। गाँव पोस्ट पता रहे बस। अच्छा, ये गाँव कवन हो, पोस्ट कवन हो? गाँव चौबेपुरा, पोस्ट दुबेपुरा, थाना अंतो, जिला प्रतापगढ़। अच्छा, मतलब ये आसानी से आप आ सकत है। अच्छा भैया, आपके देखी तो एक चैनल पे गाना वाना आप ही रहत है, भैया रहत हैं? ये रहत हैं, हमका हीरो हीरोइन ना शोभा दे। भैया हीरो हीरोइन, अच्छा सही में कॉमेडियन बिगड़त रहत हैं इनके। तो भैया आप, हम समझ ना पावत रहे, हम कहे शादी के दुनिया भर केकर भा बाटे, और गनवा में साहब एकदम हीरो नहीं आप लागत है। तो गाना जो ना आप गावत हैं, और पहले रात देखत एक साल, 6 महीने से देखत है रेगुलर, आप देखी थे रूपा ऑफिशियल पे देखी थे, आप ही है ना? तो तब हम जाने कि आप गौबो करते हैं। हम ना गावत रहे। वो गावत तो नहीं रहे हैं, तो खाली आप एक्टिंग हम तो एक्टिंग करत रहे। सीन कर देते रहे हैं। अच्छा, तो आपके कॉमेडी में दिखाते हैं ना कभी कभी? कॉमेडी में ना है। अच्छा, कॉमेडी में आप ना काम करती? अरे हम ना, हम कहीं रूपा का आप कहत। नहीं, रूपा वाले, जैसे वो आप वाले कॉमेडी में कभो कभो काम करती? नहीं। ना, एक वीडियो में है बस। हमें एक बार लगत रहा, हम आवाजों को मिलाए, हम फिर खुद देखे, हम कहे लगत एक वीडियो में, एक वीडियो में काम ना है। एक वीडियो में। तब भैया गाना जौन आप गावत है, ई गनवा आप ही सब लिखे थे, खाली एक्टिंग करते हैं? अरे जब हम सब कहले तो का करिए, जौन है और सब जौन है लिखे वाले। भैया गजब बात कहत है इनका। देखा भैया, अखिलेश भाई की बात सेम टू सेम जैसे कॉमेडी में बोलत हैं, कौनो कॉमेडी से कम ना इंटरव्यू बाटे, बड़ा बढ़िया लागत है। और देख ले भाई रहे तैसन एक मैचिंग कपड़ा पहने हैं। पहले हमरे सब जमाना में रहा ना, बाबू कपड़ा लिया में जय बेटा भाई रहे, एक ही कपड़ा आवे में दे के सब एक ही स्कूल में जाए, सब मालूम पड़ जाए कई भाई हैं। और आजकल जमाना बदल गई बा, एक बार कतई पहने ना चाहते, ताकि सोचे थे जान जाए हमार भाई हैं, संकोच होत है। तो भैया का गाना होना जैसे गाना का चाचा तनी वही में बतलाइए ना, पीछे गोहटो रहते में। अरे बाप रे बाप, मगर गोहटा भाई देखा, मगर गोहटा बहुत डराई थे। फिलहाल इतना जने, तीन तीन जने हैं, बचाई देबे करी हमें। अरे जब हम खेले हम बचाओ, अपन जी बचाओ, भाई जी बचाओ। फेटार कबो कबो निकल गया। मगर गोटा सुनी, लेकिन भाई ज्यादा ओथा ना। नहीं, केला के पेड़ ठंडा हो तो हम लपेटे रहत है। अच्छा, अच्छा भैया, ये बतावा, सही से बतावा, पढ़ाई वढ़ाई कितना बा आपके? पढ़ाई तो बहुत कम बा। ये नहीं बड़वारे स्कूल में मुँह देखे, हम तो छोटवारे देखे। अरे शुरुआतवा सब छोटवारे स्कूल में मुँह देखत है, गाँव में जब पढ़त हैं। कौन स्कूल आप पढ़े रहे? हम? हाँ। हम पढ़े रहे हैं यहाँ पारा इंटर कॉलेज। कौन इंटर कॉलेज? पारा इंटर कॉलेज। पारा इंटर कॉलेज है तो इंटर तक भाई तो कहीं कम बताओ। अरे तो का वो इंटर है तो इंटर तक है, छठे से शुरू है ना। अच्छा, छठे तक। छठे से शुरू, अच्छा 7, 8 तक पढ़े। भैया आप कई तक पढ़े हैं? हम बीए फेल है। बीए फेल। देखा भाई, क्या कॉमेडी आप देख रहे हैं, जबरदस्त। इतने बड़े एक्टर के मुँह से इतनी छोटी बात, इतनी सरल भाषा सुन रहे हैं, आराम से बतावत हैं, बीए फेल है। फिलहाल अब जिन बतावे, शादी ब्याह हो जाता, बताया। कौन दिक्कत है? सच बोले में कौन दिक्कत है? कबीर दास कहें सच बोले चाहे। तो? अच्छा भैया, ये तो हमें लागत है बहकावा जिन भाई देखे, सही सही आप बताए कितना पढ़े हैं, इंटर ही पढ़े हैं कि बीए, एमएससी कुछ और की हो बा भैया ने? हम 8वीं तक पढ़े हैं। अच्छा, अब भैया आप? बताओ तो बीए तक। बीए तक करे हैं। बीए तक करके आज पूरे जिले में, पूरे प्रदेश में धमाल मचा दिए हैं। और इनका कॉमेडी भाई देखिए, हम तो अखिलेश कॉमेडी शो देखते हैं रेगुलर। भैया और चैनल होए आपने? हाँ, है अखिलेश कॉमेडी शो है, अखिलेश ब्लॉग कॉमेडी है, सूरज ब्लॉग कॉमेडी है, सत्यम के ब्लॉग है। अच्छा, ये सत्यम और सूरज, ये आप सब चैनल हो? हाँ। आप सब दिखात है। कितना साल भर साहब आपके शुरू करे कुली? अरे हो ये लगभग, हाँ, 2-2.5 साल होता है। लेकिन ढेर जने चैनल पर आप सब देखी थे कुल, आप सब भी बहुत बार देखी, ढेर जने चैनल पर आप दिखात है और काम किया। असल में शुरू में सबके जे आवत रहन बनाए देत रहे हैं। काहे आप ना बनौते? अब होशियार होइए। अरे बाप रे बाप, का पहले चालाक ना रहा भैया? नहीं, गाँव रे पहले चालाक होई तो आज हम न जनी कहाँ होई, आज ना होई। हाँ, चालाक भाई है बहुत। देखा, जने चालाक होई, कॉमेडी देख देख चालाक हो जाए। और ये बतावा, आप सब कॉमेडी करता, पहले पुरुष रहा जी सब नहीं, अब आपके अब का मर्द होइए, पुरुष रहे तो। मर्द ही समझ ला, अब मर्द होइए, जब बात आई के। अब के आपके मैडम जी भी में शामिल हो गए। हाँ, या थी, का करी? मतलब जबरदस्ती? अब कहाँ मेहरारू लाई? अरे मरी बाप रे बाप। अरे आप खाली एक दिन बोल देता भाई, तमाम महिला एक्टर परेशान हैं, सोचत होई कि हमहू मौका मिले, और आप कहा था मिलिए ना आप। मौका तो 15-20 किलोमीटर गाड़ी बगल रहें दे रहे हैं। नया कलाकार के आप साथे वीडियो बनवे चाहे तो ओके मदद करबा, सपोर्ट करबा? सपोर्ट, सब कहते सपोर्ट करब। अरे जा। सपोर्ट काहे ना हो यार? सपोर्ट मतलब भाई जे गरीब घर से यहाँ जे देखे, देखे त ही ना है, ओकर तो बात काहे ना हो। बतावा, कुल बात भई के शादी ब्याह के, आपके शादी की इरादा जैसे पड़ा वड़ा बा कि पड़े वाला बा जल्दी में? जल्दी में करबा, बाद में करबा? मीडिया वाला सवाल आपे पूछ लेता सारा। अरे भाई, कुल हमरे मनक बतिया आप जान कहीं जात है। हैं? चल अच्छा ठीक बाटे, एका राय दे, एका जिन बतावा, नहीं तो लोग, तमाम लोग कहीं नेवता ना देते हैं। अब कई जन नेवता ना, एक चीज जान ले, इंसान जौने दिन हकीकत बोले लगे ना, वो दिन सबके मरचा लगे लगे। एक चीज जान ले आप, सही बात है। हम इंसान जौने दिन सच बोले लागे, सही बात बोले लागे, वो दिन इंसान का कथी जे रहे अगला सामने वाला, ओकरे मरचा लागे। अच्छा, बहुत जने भाई कॉमेडी में गाली गलौज देते हैं, आप का राय बा? नाम ओम न ला, आप बतावा, आप सही बात ना करे चाहे, नहीं करे चाहे। अब गाली का भाई, वैसे ना, वो सब हमेशा बातें करत होइए सबसे, तो गाली देते हैं। अब हम सब आज मतलब हमारा सब सोच औरे कुछ है। पब्लिक तो पसंद करत, गाली देत तब पसंद करत, देखत तो। लेकिन आज सब तो गाली ना देखते, जब से ना देखते, कोनो वीडियो ना देखी गाली गलौज, तो शुद्ध रात पूरा परिवार देखे। तो हम गाली ना देत, हम वो लोग का पसंद करी जे लोग गाली गलौज से दूर रहत होइए, वो लोग हमरे लिए। चलिए दोस्तों, अब हम चलते हैं, विदा लेते हैं, अगली बार आएंगे, ढेर सारा बात होगा। भैया, हमरे चैनल पे कुछ आप बोल दें, पंचदीप मौर्य चैनल इतना देर बोले तो, इतना देर मतलब का बोले? का हमसे बतलात रहे? भैया रमेश, हाँ। कुछ हमरे भाई देखे वाले के अपनी तरफ से आशीर्वाद कुछ दे दे। भैया, इनके चाचा के चैनल है पंचदीप, का नाम है? पंचदीप मौर्य। पंचदीप मौर्य, आप इनके चैनल के भैया एकदम सपोर्ट करें, लाइक कमेंट शेयर करें, इनके वीडियो देखें, बहुत अच्छी अच्छी वीडियो लोग सब बनावत हैं चाचा रे। और ये चाचा जौनपुर से, मछली शहर से आए हैं। हाँ, मछली शहर से। मछली शहर से चल के आए हैं हमारे घरे। लमसम 80-85 किलोमीटर दूर आए हैं ये। 100 किलोमीटर के लमसम है। आप चाचा के जरूर सपोर्ट करिए। धन्यवाद। भैया, दो शब्द आपो। चाचा, हम तोहार चैनलो ना जानत रहे, रोलिक के साथे मतलब वो देखत रहे, मतलब आज जान लीन आप चैनल। अच्छा। हाँ। एकदम सही बात बोला भाई, अगर ई सब जान जाए तो हो सके तो हमरो तरक्की होइ जाए। हाँ। सब बहुत लोग रास्ते में कहे भैया पहचानत है, लेकिन वो ई ना जानते हमार चैनल का बा, ई के बताए। चाचा देखे ना तो चक्कर में हमार गाड़ी छूटी है। अच्छा, देखा भाई, ठीक बा। हाँ यार, आज सबके बहुत बहुत धन्यवाद।